काहे का बूढ़ा मारे चिल्लात है? अरे बेचारी किंचा भा आराम करत होइहैं तो तुम आराम करे नहीं देते उनका तीनों मिलिन का, बताओ। काहे बुढ़ऊ, रात का में परी जात है सोवे खातिर, हैं? जौन दिन मा आराम करती हैं सब जनी। कौन धन्नी आ ढकेला के रहत हमरे घर मा जौन एतना थक जाते हैं तीनों जनी जौन आराम कइ रही हमें? बताओ, हमका काम है, बिना मतलब के तो हम गोहराइत नहीं हवे। अरे बूढ़ा, तो कौन तुमका ऐसा काम आइ गए है जौन मार यही लागे जरूरी है? अरे अब उठिया आवत जइहैं तो बताइ दियो जौन काम होए तौन, कौनो जरूरी है यही लागे तुम काम बताओ? हैं, अपना तो रात भर आराम कर, दिन भर यार वह टहरत फिर आराम करत हो, तो तुम काहे का नहीं कौनो काम कइ लेतू? ए बुढ़ऊ, हमरे बेटवन के फोन आवा रहा है, आवत है तीनों मिला, जाने, मंगाई झोरा वारा लौते दे देते तुमका, जाते सब्जी वब्जी बढ़िया ले आवते जाए। बेटवा आवत है हमार, का खइहैं पीहैं? काहे बेटवा तुम्हार जौन हवे खिचड़ी, जौन है भरता रोटी नहीं खाए सकती? जैसे हम पंचे खाइत है खिचड़ी और भरता रोटी, हमार पतोहिए खात है, वैसे तुम्हार बेटवे नहीं खाए सकते का? वो सब जने कहूँ कहूँ हुआ है। ए खवउबै काहे ना अपने बेटवन का खिचड़ी आ भरता रोटी? बताओ भला, अतनी दूर से आवत है हमारे बेटवे, कमात धमात है, तो उन्हें सबका जना खिचड़ी आ भरता रोटी खवउबै, हैं? का बा सासू अम्मा, काहे गोहरावत रह्यो? भला सुनान त तुमका तीनों जनी का, जब अइहे त तीनों जनी अइहे साथे, नाहीं त कौनो देखाए परी है। का करत जाती रही अतनी देर से, आय? अतनी देर गोहराए होई गए है, का करत रही है? जा एक ठो झोरा ले आओ, दे दे अपने बुढ़ऊ का, जा साग सब्जी ले आवे जाए। हमार बेटवा आवत है तीनों मिला, समझ्यो? आ नीक का खाना पानी बनावा करियो, ई बताए दी थे पहिले तुमका पंचन का। आ जो किंचो बेकार खाना बना त सोचे रहे फिर तुम पंचे। ठीक है सासू अम्मा, जाए थे ले आए थे झोरवा। और कुछ लावे का है, यही लागे बताई दियो। और कुछ नहीं लावे का है। आ एक बात और जाने रहे, तीनों बेटवन खातिर हमरे नीक खाना बनायो खाली बस। अपना पंचे जौन बनावत खात है, वह बनावे खायो, नहीं तो सब जनी मार अंदर अंदर बड़ी खुश हुअत हुआ कि चलो अब नीक नीक खाए का मिले। तो उ नीक नीक खाए का ना पावत जइहे तुम पंचे, ठीक है? खाली बेटवन भरे खाना हमरे नीक बनावा करियो बस। ए, तुम्हरे बेटवन के मुँह है नीक का, तो नीक खाना वही पंचे खाइन सकत हैं, हम पंचे कहाँ खाए सकित है? अब जिंदगी में न फोने पे बातों नहीं करे देती बुढ़ियावा। आवत हैं अब की, अब की जिद कइ लिया, चली जाब बम्बई, यहाँ रहबे न करबे हमहूँ। कह दिया अब लेके चलो हमका। जाओ, का खड़ी हो तुम तीनों जनी अब, आय? जाओ अपन काम करो, जाओ टहल करो, जाओ जौन करे के हुए। आ नीक के जौन खाना पानी बने के चाही बताए दीत है। आ जौन हवे मिठाई उठाई बने डारो, अपन बेटवा हमारा तीनों मिलन का बड़ा नीक लागत है मिठाई उठाई बने डारो जाए के। गोझिया बनाई लियो जाए थोड़े के, थोड़े गुलगुला बनाए के धई दियो, कहाँ बामे बेचारे हुआ कुल खाए का, जौन है अपने हाथे खात बनावत खात हैं, तो कम से कम जतने दिन हियाँ रहत, दिन नीक नीक बने के दई दियो, खाए लिए, समझियो? ठीक है सासू अम्मा, जाइत है। चलो भैया, जय दिन बेटवे रहिए, तय दिन तनी के खाना मिली। गोझिया गुलगुला का जानी कतना दिन होई गए हमरे घरे बने दादा। चलो कम से कम बेटवे आवत, उन्हीं के बहाने खाए के तो मिल जाई नीक के। ए बुढ़ऊ, ढेर खुश ना हुआ। उ बेटवन के ताई खाली हमरे बनत है गोझिया गुलगुला, समझियो? उका नाम सुन के तुम्हरे मुँह में पानी ना आवे। आ ढेर ना खुश हो कि बेटवा आ जइहे तो तुमका खाए के मिल जावा करे। अरे बूढ़ा, ई तुम का कहत हो? अरे बेटवे रहिहैं तो का जौन हवे, हमका पंचन का खाहन का ना मिली? खाली उ नहीं पंचन का दिया हो खाए का? तब का? बेटौनन खातिर अपने बनवाउत हन का, तुम्हरे पंचन खातिर बनवाइत है? आ एक बात हमार कान खोल के सुन लियो, जब बेटवा हमार खाना खाए बैठिहैं ना, तो वह जगह तुम डोली जावा करे, पहिले बताए दीत है। आ जब वह जगह बैठा रह जइहा, आ बेटवा कहिहैं, "आओ बप्पा खाए लिया बाय," तो बैठ ना जायो खाना खाए। ये हम पहिले बताए दीत है, बेटौनन से कहि दियो कि अबहीं हम ना खाब, हमरे भूख नहीं है, नहीं तो ठीक नहीं होए, बताए दीत है। नहीं सोचा निक्का खाना बढ़िया बेटौना खात, तला हम बैठ जाई, वह खानवा हमहू के मिल जाई। लियो सासू अम्मा, झोरवा ले आएन। अरे पहिले सुन लिया का का लावे का है। गोभी ले आयो, मटर ले आयो, आ टमाटर ले आयो, बढ़िया नीक दिया के, धनिया के पाती ले आयो, आ थोड़ा जौन है पालक ले आयो। हमरे बड़के बेटा के पालक का साग नीक लागत है। आ जौन हवे का कही जात मुरई ले आयो, एतना कुल ले आयो, ठीक है। अब तुमका रोजे बाजार जाए के पड़ी हमरे बेटा के ताई सब्जी लावे खातिर। अरे कौनो चीज बचे हुए बूढ़ा, यह लागे बताए दियो, ले आउब तुम्हरे बेटवन खातिर, समझो? आवत तुम्हरे बेटवा, चाहे तुम चली जावा करियो अपने बेटवन के साथे साग सब्जी लावे, और चाहे जौन हवे बेटवन का अपने पठाई दीन करियो। हम कहू का नौकर नहीं लाग हन, आज लाग धई दीत है, दोबारा हमसे कहो ना साग सब्जी लावे, पहिले बताए दीत है। अब का खड़ी है ये नकढिट्टिनिया से? जा तू नहीं जा, अपन टहल करो जाई के, ये हमरे खोपड़िन पर खड़ी रही हो का? जाइत है सासू अम्मा, जाइत है। 10 दिन बाद। हे छोटका, ला जौन है बप्पा आवत है, बला लायन है, ला बच्ची निकाल दे जल्दी, खाना खाइ लिहैं बप्पा जौन हवे। अतना नीक खाना बना है, पूरी सब्जी खीर, हैं, बेचारे को है जौन हवे खिचड़ी मिल जात है राती मा, आ दिन मा जौन है भरता रोटी देवाइ देती हैं बूढ़ा। अब भाई है नहीं बूढ़ा, ला निकाल दे बहिनी, खाइ लिहैं बप्पा। आओ बप्पा, ए बप्पा, आओ जल्दी चलाओ। अरे बच्चा, बिना मतलब का परेशान हुअत जात हो। आज ई बुढ़ियावा देख ली तो तुहूँ सबका हजारन बात बोली, हमें तो जौन बोली तौन बोलबे करी। जौन हवे रह दे, हमका वह दे दे भरता रोटी बनाए हुआ तो वह दे दे, हम वह खाइ लेबे बच्चा। हे बप्पा, बैठी जा, अबहीं बूढ़ा आई है ना, इनके पंचन के साथे गए हैं बाजारे, जौन हवे कुछ खरीदारी करे आपन, उनका लागी टाइम बूढ़ा का, तहले खाए पी लियो आपन, हाँ नाही तो का भरता रोटी खइहा, कुछ नहीं बनाए हैं हमें पंचे भरता रोटी, जौन है। अब वो सब जने अइहैं तब आपन खाबे करिहैं बापा अच्छे का, तुम खा लियो आपन, जा खाए पी के बैठो जाए, जब बूढ़ा कहबो करिहैं तो कहि दे हमरे भूख है नहीं, हम ना खाबे। खा लियो बप्पा, जल्दी से खाइ लियो, नहीं तो ज्यादा बड़ी नरक होइ जाई बुढ़ियावा जब आई जाए तब। हमारे पतोहिया कतना नीकी हैं, बताओ तीनों मिला बेचारी। अब बुढ़ियावा बहुत जौन हवे ऊ करत है। का कही बहिनी, बेटौनन का एक्को मिनट के साथ नहीं छोड़त है, नहीं तो हम बेटौनन से कुल बताइ देइत कि ऐसे ऐसे भैया तुम्हार महतारी करती हैं, खानो पानी सोझे नहीं घर मा बने देती। खानवा बड़ा नीक बना है दुलहिन, बहुत नीक बनाए है बच्चा होरी सब जनी खानवा, बहुत नीक खाना। तने दिन बाद मिला, आज पेट भर के खाए पायन है, जान लियो है। हे बच्चा, एक काम करो ना, तुमहू तीनों जनी आपन लइके बैठ के खाइ लियो, ताकि जब बुढ़ियावा आवे तो जाने ना पावे कि तुम पंचे खाए हो। खाइ लियो, उनका सबका आपन पाछे का दइ दियो, बनाए के धरिया रहो आपन, आ तुमहू पंचे लइके जाओ, आपन खाइ लियो जाए बच्चा हो, नहीं तो बुढ़ियावा जब आइ जी तो खाए कुछ ना पइहो। आ खानवा बहुत नीक बना है, जा खाइ लियो जाए। हे बड़कई जिज्जी, बप्पा सही बतिया बोल के गए हैं। चला हमहू पंचे खाइ लीन जाए आपन हाली हाली। जहली बुढ़ियावा आए तहली खाइ पी के माँज धोइ धइ दीन जाए। ओका पता न चली कि जौन हवे हमें पंचे खाइ लिहन है। अरे बहिनी, उ दिन देखतियो नहीं कैसे पीछा मा आइके खड़ी होइ गए रहा बुढ़ियावा, हमें पंचे जाने नहीं पावा रहा है। जौन हवे कहूँ वैसे ना आइके खड़ी होइ जाए दादा तो। हे बड़कई जिज्जी, भाई हम झूठ न बोलबै, हम का है ना कि हम अपने कमरा में एक थरिया परस के खनवा धइ आइन रहे, जाए तो वही खाइ लियाबै जाए हमहू। जौन हवे हमरे भाई, अब उ भरता रोटी नहीं खाए जात, तना नीक खाना बनाए रहा, तो ओकरे आगे भरता रोटी नहीं खाए जात है। अरे बहिनी, जौन है छोटकऊ देख लिहैं तो का कहिहैं कि खनवा हियाँ काहे ढाँके है रखे है? का देखे पइहैं बड़कई जिज्जी, जो सामने रखे हो ढाँक के तब तो देखे पइहैं। हे नाही तो सिंगारदानी मा एक ठो उका खाली करे हन डोरा अपन, वहम बढ़िया रख दिहन है ढाँके के खनवा, ताला लगाए दिहन हवे। का जाने पइहैं कि वहन का रखा हवे। जौन है चाभी पौवा द्याबे न करबे तो का खोले ओका देखे जइहैं। जौन है बजाए तो खाइ लियाबै जाए के। चल रे मझली, तब हमहू पंचे परस लीन जाए, चल खाइ लीन जाए। देखो छोटकी एतनी होशियार है, कमरा में अपने लुकवाए दिहिस खनवा। चल हमहू पंचे जन है ऐसे कहीं जा, अपन लइके चला जाए, अपने अपने कमरा में बैठ के खाइ लीन जाए। जल्दी बुढ़ियावा आई तहली खाइ पी के किनारे होइ जावा जाई। अब बहिनी सब जनी इकट्ठा बर्तन मांजे में ना वो करियो, अपन अपन थरिया धोए धोए धइ दियत जाए आप फटाफट। हाँ हाँ बड़कई जिज्जी, चलो चलो जल्दी खाइ लीन जाए, सही बात है। जल्दी बुढ़ियावा आए तहली खाइ पी के किनारे होइ जावा जाए। हे बेटवा, जा तुम पंचे खाइ लियो जाए, खाना वाना खाइ लियो जाए तो अकिंचा आराम कइ लियो। हाँ, जब से आए तब से कुछ न कछु खरीदही न चला चला था बाजारे हमका लइके। हाँ, नहीं तो खाइ पी लियो, आराम कइ लियो बेटवा, जाओ। ए बप्पा, चलो तुमहू खाइ लियो, चलो। हाँ, अरे बेटवा, तुम पंचे जा खा जाए, अब बप्पा तुम्हरे खाइ लिहे हैं, जा तली तुम पंचे खा चले, अब आवत हैं बप्पा तुम्हरे। अरे अम्मा, काहे का बप्पा चले साथे, हमें पंचन का खाइ लिया है आपन। अतने दिन आए होइ गए बप्पा, कहियो साथे नहीं खाए चलते, का बात है? अरे बेटा, कौनो ऐसन बात नहीं हवे, जा तुम पंचे खाइ लियो जाए के, का हम थोड़ा देर से खाइत है, एकरे मारा जौन हवे, जा तुम पंचे खाइ लियो, अपन तुम पंचे भुखान होइहो, जा खाइ लियो जाए गरमा गरम किंचप खाना, जौन है पतोहिए बनाए हुइहैं, बैठी हुइहैं बेचारी वो सब। अरे बप्पा, तो चलो तुमहू खाइ लियो चले, का थोड़ा देर से तो खात है, कौन ही हमार बहुत जल्दी कही रहिन हवे हमें पंचे खाए का। देखो 12:30 बज रहा है और इससे देर कब खात हो? चलो खाइ लियो हमें सबके साथे तुमहू गरमे गरम। अच्छा तुम पंचे चलो, अब बप्पा आवत हैं, चलो तो, चलो तुम पंचे खाओ, चलो तहली का आवत हैं बप्पा, बप्पा तुम्हें चल के पीछे। ऐसे बुढ़हू काम कइन करियो, हम बताए दीत नहीं जाए बेटौनन के साथे बैठ के खाए लागो। अबहीं चला ना जाए, बेटौनन का खाए लिए दियो, तो अपन जाए अपन खाए, फिर वह भरता रोटी, समझ्यो? अरे बूढ़ा, तुम जस कहिया हम वैसे करबै। आज खाए लिए दियो तुम्हरे बेटौन का, खाए लिए दियो, जब जन बेटवे तुम्हार खाए हैं तो हमार पतोहिया गोहरिया तो जाबे हम अपन भरता रोटी खाए लियाबे जाए। तुम काहे का हमारे परेशान हुआ, तो तुम्हरे बेटौन के साथे बैठ के ना खाब कहियो खाना बूढ़ा। अच्छा मोटका, एक बात हमका बताऊ, हमका सबका आज 15 रोज होइ गए, और जौन हमारे बप्पा हमरे सबके साथे खाना काहे नहीं खाते? हे जी, उ जौन है बप्पा देर से खात है, यही के मारा जौन है तुम पंचे जल्दी खाइ लियात है। अब बप्पा उतनी जल्दी खाते नहीं खाना कब, तो वही के मारा जौन है नहीं खात है, और कौनो बात नहीं है। का जानी काहे भौजी, हमका लागत तू पंचे कुछ छुपावत हो, बप्पो जाना कुछ छुपावत है, आ तुमहू पंचे कुछ छुपावत है। आखिर बात का है? यस कौन बात है भौजी, जौन तुम पंचे बतावत नहीं हो? हे भैया, उ अम्मा जौन है। का अम्मा जौन है मोटका, का कहे जात रह्यू? हाँ, बताओ तो नहीं, का अम्मा कहे जात रह्यू है, का अम्मा कह दिन तुमका पंचन का, बताओ ई। यह देखो, बुढ़ियावा का हमार जौन है एंटरी बहिनी, एन मौकन पे हुआ, जैसे पिक्चर उच्चर, सीरियल उरियल में देखा को कुछ बतावे चलत है, तैसे तीकर एंटरी होई जात है, वैसे हमार बुढ़िया पट्टा से पहुँची जात है, कानी कहाँ जौन है। अरे सासू माँ, हम कुछ नहीं कहा जाए, हम यह कहा जाते हैं कि अम्मा जौन है बप्पा से कहबा करत हैं कि जल्दी खा लीन करो, जौन है बेटउआ आए हैं उन्हें सबके साथे खा लीन करो, लेकिन बप्पा जौन है देर से खात हैं, वही के मारत हैं पंचन के साथे नहीं खात हैं खाना। अब खड़ी होई के यहाँ बात कहिन करा करिहो तुम पंचे कि टहला करिहो घर के। ई शायद देखी तो तुम्हारे पंचन के घर के टहल करम बड़ी ढिलवाही होई रही हवे। हाँ, नहीं तो चल अब खाना बनावे के जौन हुआ दूसरी टाइम के, अपन इंतजाम करा चले। जौन हवे फरा बनाई डारियो, आ खीर बनाई डारियो, फिर बिहजुनिया सबेरे बनाए रही बिहजुनिया, फिर बनाई डारियो खीर, जानियो। आ जौन हवे सब्जी बनाई लिहो बढ़िया गो, अभी मटर कुल रखा है, जा फट से कुल बनावे के तैयारी करो जाए। ए सासू अम्मा, अब कैसे फरा बनी जाई? जौने दाल वाल भिगोइन नहीं गए है। तुम तो जौने टाइम बोलती हो, तई जल्दी दाल कहाँ फूली जाई भिगोए के उठे तब? काहे, अबहीं कै बजत है? अबहीं 1 तो बजत है। जा भिगोए दिया जाए के अपन संझा ले फूली जाई, किंचा पानी गरमाई के गुंतुत कई के भिगोए दे दलिया। संझा ले फूली जाई, अपन पीस के बनाई डाला, जे तीन तीन जनी है का करी है? ठीक है सासू अम्मा, जाइत है। यह अच्छा मौका है, बूढ़ा से पूछ ले सबके ताई फरा बने कि खाली इन्हन पंचन खातिर बने फरा। ए हे सासू अम्मा, हम का कहत रहिन है कि सबके ताई फरा बने, कतनी दाल भिगोए दी जाए? ई का अम्मा छोटकी का कहत, सबके ताई फरा बने? अउ का नानी, सबके ताई नहीं फरा का जन हवे, थोरे मनइन खातिर बने फरा, हैं? औरा कुछ बनौबे है का? तो नहीं सासू अम्मा, खाली यह जाने का है तो वही हिसाब से दाल वाल जाई भिगोए दी जाए के। ठीक है सासू अम्मा, जाए तो दलिया भिगोए दी तब। ठीक है बेटा, तुम पंचे बैठा था, हम अब्बा आए थे, जाए देखी जाए, जन दलिया लिया ज्यादा ना भिगो दे, काहे उनका पंचन का कौनो चीज का अंदाजा नहीं हवे। अब्बा जाए थे आज नानी का बताई थे, जन लड़कन के सामने हमरे पूछती हमें, सबके ताई फरा बने, अब्बा आज इनका पंचन का फरा खवाई थे, रही जाए ये। ए भैया, हमका का जानी काहे लागत है, पंचे कुछ ना कुछ तो छुपावत है। नहीं, जन है हमरे मलकिन कहे कि ई का कहिन अम्मा से कि सबके ताई फरा बने, कुछ बात तो जरूर है भैया। हाँ छोटुआ, जब से आए ना बम्बई से, तब से देखी थे बप्पा का जौन हवे हमरे पंचन के साथे कबो खाना खाए नहीं बैठे ता, कहा किन गए है। और जौन हवे ना, जौन है देखो, हमरे से पंचन से बस बुआले बतुआए ना, कहूँ साथे बाजार हाट आवत जात है। कौनो तो बात है ये है। अब की जौन है पता नहीं का ये बात है कि जौन हवे बप्पो नहीं कुछ बतावत है, इनहू पंचन से पूछेन, अपने मलकिन से तुम्हरे भौजी से पूछेन, लेकिन यहू कुछ नहीं बतौती। आज कुछ कहे चली तो अम्मा आई गई, कुछ तो बात है का पता तो लगवहिन का परे। महू सबे पता नहीं कहाँ जौन हवे, बिना मतलब के बतकही मा ऊ करा बाट्यो। ऐसन कौनो बात नहीं कर, ऐसन कौनो बात होते तो मेहरारू होरी हुए, वो सब जनी बतौती ना बहिले। अब तक भरे में सब जनी बोली दिहे होती, बताए दिहे होती। अच्छा चलो, चलो, देखा जाए बप्पा खेते कोरिया गा रहे, चलो हमो पंचे चला जाए, देखा जाए का बप्पा खेते कोरिया गा है, कुछ काम वाम होए तो चलो कराई लीन जाए जहुली खन तीनों जने तहुली को। हे छोटका बहिनी, जौन तुम बूढ़ा से पूछ लिहू उनके पंचन के सामनवा ना कि सबके ताई फरा बने, देखियो चाहे बुढ़िया तुमका हजारन बात बोली पाछे का, यह जाने रहा तुमका इहमे नहीं बोले के रहा बहिनी। हे बड़कई जीजी, तो का करी, कब तक यह मेर चले अपने घर मा? हाँ, नहीं तो वो पंचे जन हमारे 5-10 रोज बाद चला जाइहैं, तो फिर वैसे हमरे पंचन के साथे होई, तो कम से कम वो सब जने जानी तो जाए, नहीं वैसे चला जा जाए, कोई जाने न पइहैं। बताओ भला, चलो हमार पंचन का है बूढ़ा, चलो कौनो बात नहीं करती, हमें जौन करती हैं तौन, लेकिन बप्पा के साथे वही मेर करती हैं। अरे बप्पा का मनई नाई, बताओ भला, उन बप्पा का नहीं खाए के चाही, नीक नुआहर बनता है, उनके लड़का आए बनता है, तो बप्पा नहीं बैठ के साथे खाए सकते अपने बेटवन के साथे? हे छोटका बहिनी, बात तो तुम्हार सही है, लेकिन का कीन जाए, बूढ़ा को थोरो के समझाए सकत है। यह जान लिए तुम्हार बतिया सुन के उनके आगे लाग होई देही भरिया मा, लेकिन अब का करें, उनके पंचन के सामने कुछ बोल तो सकती नहीं रही हम, जानियो। हाँ नानी, हुआँ नहीं बोल सकत रहिन, वही का तो तुम पंचे फायदा उठावा चाहियो। ये हरियन सुनती न जनी, आज तुमका पंचन का हम बताइत है, खवाइत तुम्हार पंचन का फरा अब। कइ रे घुंघटारी, फरा खाबे तै, हैं? फरा खाबे? एक बात हमार कान खोल के सुन लिया, सबके ताई खिचड़ी बनाए, खाली तीनों लड़कवन खातिर फरा खीर, आ जौन हवे सब्जी बनायो बस, और सबके ताई खिचड़ी न बने, बताए दीत है। बहुत ज्यादा फरा न बनाए डारियो, ये पहले बता दी, नहीं जान लिया तुमका पंचन का फिर। अरे सासू अम्मा, उन्हन पंचन खातिर खाली बनउबे हम पंचे फरा, हम पंचे अपने खातिर ना बनउबे। लेकिन सासू अम्मा, एक बात कही, बप्पा खातिर बनाई दिए दियो फरवा। कतना दिन होइ गए, बप्पा नहीं खाएन है फरा, सासू अम्मा। हे मोटका, जतना कही वतना ही करा, बड़ी बप्पा वाली ना बना, ठीक है? ए नहीं तो बुढ़ऊ के वैसे देखत है, ठंडी में परेशानी होत है, आ खाना खाने फरा वरा नुकसान कइ दिए, कहूँ हजम ना हुए, तो चले जौन हवे दवा दवाई करवावे चले आए। जतना कही तो वतना करो, खिचड़ी दीन करो बुढ़ऊ खाली संझक बनाई के, उनके लिए फायदेमंद रहे, समझियो? ए सासू अम्मा, तुम्हरे ताई फरा बनउबे कि खिचड़ी न बनउबे तुम्हरे खातिर? अब का हमका फरा दिया है जौन हवे, वही मा से चार ठो हमरे ताई बना लिहे फरा, खिचड़ी उचड़ी ना हमका दिहे लागे, ठीक है? खिचड़ी खा लियो तो राती में बार बार जौन हवे पेशाब करे जाए के परत है उठी उठी दिन के जाड़े मा। काहे बूढ़ा, तुमका ना नुकसान करी फरवा? बप्पा का नुकसान करे, तुमका ना नुकसान करे का फरवा? हैं, तुमहू खिचड़ी न खाओ, फरवा तुमहू कतना मिले अब। तीने मनई भरे के बनी फरा, यह जाने रहो। जब तुम खइहे त हमहू पंचे खाबे, और जब तुम ना खइहे त हम पंचे ना खाबे, यह जाने रहे अब। ए छोटकी, ई का बोलत है? तो चुपाई मारे रहा, नहीं अब जान लिया हियाँ बवाले होई जाई दादा, जान तुम मारे बोले डारत हो। बड़कई जिज्जी, यही बवाले के डेरात डेरात आज तालुक ऐसे रही गावा गा, ठीक है? जौन ये कहिन तौन कीन गए है, ये कहिन पानी पिया तो पानी पियत गएन, कहिन खाना खा तो खाना खात गएन है, कहिन सोओ तो सोवत गएन, कहिन जागो तो जागत गएन है। जौन जौन ये कहा किहिन बूढ़ा तौन तौन करेन है, यही के मारा ये यही मेर करत ही, ठीक है? अब वो पंचे आए हैं, जानी जाए उनके महतारी का करत है, तब्बे ठिकाए, यह जाने रहो, नहीं तो हम तो अब यह घर में रहबे ना, फैसला होई जाए तब्बे उनका पंचन का हम बम्बई जाए दिया भाई। ये हम पहले बताए दी थी, यह मेर हम ना रह पउबे। बताओ, तीन मनई के चली फरा बनाई, खीर बनाई, सब्जी बनाई, और ओके बदिया अपने तीन मनई खा, चार मनई खातिर जौन हवे ओका बनाई, खिचड़ी बनाई। अब बुढ़ियावा फरा खाए, खवाई बिन है आज फरा। अब फरा बनी तो सबके खातिर बनी, नहीं आज खिचड़ी न बनी सबके खातिर बने। यह जाने रहे बूढ़ा टूढ़ा। अरे मोरी मैया, कहूँ हमरे बेटवन से बताए न दिए छोटकी। अरे दादा हो दादा, ई तो विधुआए गे दादा। लाओ कहि दे जाए बनाई लिए सबके खातिर, नानी बनाई डारे फरा, मरी जाए खा लियत जाए, 8-10 रोज है कौनी में निबुक जाए दादा, ओहके बदिया तब इनका पंचन का हम बताइत है। जा अच्छा जा, बनाई लियो फरा, सबके ताई बनाई डारी फरा, खीर सब्जी। जा खा लियो तुम पंचे चार चार ठू, लेकिन बहुत झउआ भे ना बनाई डारी कि बासी छौंक के खात जाओ। आई गई बूढ़ा लाइन पे। तुम सोचत होइयो कि 10 दिन का बात है, ओके बदिया पंचे चला जइहे, तो मेरे का तो देखा ही 10 दिन में तो तुम्हार हम अकल ठिकाने ले आइत है। भैया बहनी रे, आज के वीडियो यहीं तक। आगे इमहन का होए, इका जाने के लिए कल के वीडियो जरूर देखत जाए आप सब। धन्यवाद। कौन ऐसन चीजिया बूढ़ा तोका लाइ दिए हैं छोटकी, जौन ते हमसे लुकवावत है? अरे कुछ नहीं है जिज्जी, कुछ नहीं है। अरे तनी हमहू के देखाओ छोटकी, कौनो हम तोसे छीन लेत हई? कहत हई ना कुछ नहीं है। कैसे कुछ नहीं है? अगर कुछ नहीं है तो काहे ते हमसे लुकवावत है? अरे बाप रे बाप, कहो ए बूढ़ा, तू तो धनतेरस के बाजार करे गए रहू ना, बजरिया से दिया और झाड़ू लावे गए रहू ना, हमसे कह के गए कि जात है दिया और झाड़ू लावे। बताओ, आज धनतेरस है, घर में कितना काम करे के पड़ा बा। और हमार मनसेधु पता नहीं एक सबेरे में से कहाँ निकला है। आदत बहुत खराब है उनके, कहीं जाथिन बताए के जइबो नहीं करतिन। एक तो घर में कितना काम करे के पड़ा बा, ऊपरा से एहू पता नहीं कहाँ उड़ा रहथिन। इहाँ तो हमरे कौनो देवरानियो जेठानी ना है कि मिल बांट के कमवा करवाए लेइहैं। जौन करे के बा हमही दूनो परानी के अकेले में करे के बा, और तो हमरे केहू करवैया बाय नहीं। ऐसे ही हरदम उड़ा रहिहैं तो कब जइहैं धनतेरस के बजरिया करे, हमरे ई नहीं समझ में आवत बा। दहिजरू के नाती आपन मोबाइलियो ना अपने साथे लइके गए हैं कि फोनवा लगाए के पूछ लेई। जल्दी से खनवा बनाए लेई, तब वही लागे देखी कहाँ गहेन बिना बताए। अरे कहीं तुहे नाई जाए पड़ी हमें देखे, देखो हम आए गए। अरे बाप रे, ई इतना बड़का काव लइके आए हो? अरे ई मिक्सर ग्राइंडर है, मिक्सर ग्राइंडर, जौने में मसलवा पीस जात है। ऊ तो हमहू जानित है कि एहमे मसाला पीस जात है। का करे के एका लइके चला आयो? आज धनतेरस है, जनतिउ नाही? अरे तो धनतेरस में बर्तन कुर्तन खरीद जात है ना, इहो तो मसाला पीसे वाला बर्तनवे है। तू कहत रहू ना कि मसलवा पीसत ही तोहार हथवा भभाए लागत है, लेकिन मसलवा तो रोज तू ही पीसत रहे हो ना। अरे मसलवा हम पीसत रहे हैं तो हमरहू तो हथवा भभाए लागत रहा रोज मसलवा पीसत पीसत। तब ऐसे कहो कि अपने मारे लइके आए हो, का हमार नमवा लगावत हो? तबै तो हम सोचे कि सोई उठ बिना बताए कहाँ चला गयो। यहाँ तो गए रहे हो मिक्सर ग्राइंडर लावे, जब तोहरे ऊपरा पड़ा। आज बेढ़नी खाए के मन कहत बहुत जोर। काल कहन ले तू मोटका। ए मोरे माई रे, जान परा तो बूढ़ा बहिन टेढ़ुआ नहीं हिन का? माई, ए माई। का बिटिया, आई गयो कोचिंग पढ़ के? हाँ माई, आई तो गएन कोचिंग पढ़ के, लेकिन तोसे हम एक ठो जरूरी बात कहवइया है। कहा बिटिया, का कहवइया हो? माई रे, हे माई, हम एक ठो लड़का से प्यार करी था, हमार उही से बियाह कराए दे। अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे मैया, ई का कहत हो बिटिया? का कहत है माई, तू सुनत नहीं हो? कहत है कि हमरे क्लासवा में एक ठो लड़का पढ़त है, साथे हमार शादी कइ दे, से हम बहुत प्यार करी था। अहि रे मोरे मैया, रे मोरे बप्पा, करे चिमिरखिया जुल्फाही, तोर बड़ी बहिन अबै परी बा, उ पढ़त लिखत बाटे, पहिले ओकर बियाह शादी होए, तोरे पहिले होए? अबै उ पढ़त लिखत बा, कहत हम नौकरी चाकरी करबे, अपने पैर पे खड़ी होबे, कहूँ जाए बियाह शादी करबे। ए, ओकर बियाहवा करब तब न तोर होए। ए, 10-12 साल ला पढ़ाई लिखाई करिहीं, तब कहूँ नौकरी पाइहीं, तब उनके चक्कर में हमहू ऐसे बैठी रही। कुछ ना जानिन माई, हमार उही लड़का से बियाह कराओ बस, अगर ओसे हमार बियाह ना होए तो हम मर जाब, बताई देत है। काल तुरंत हमार बियाह करे, काहे कि लड़का के महतारी बाप कहत हन कि हम तोहार तुरंते बियाह कराओ। तो एक भाई ओकर और बाटे, उहू बियाह करे के बा। ए, ऐसे कैसे हम तोर बियाह कर दे तुरंते तत्काल, हैं? वही हम बड़की बिटिया बियाह नहीं करे, तब से तोहार कर दे तुरंत। आओ देश नात रिश्तेदार सब काव कहिहीं। एका हम कुछ ना जाइन माई, हमार बियाह कराओ त कराओ, यही लड़का से कराओ तत्काल में बस। लड़का बिना हम जी ना पाउब, मर जाब। रे मोरे मैया, रे मोरे बप्पा, ई दशा देखा बहिनी, देखत हऊ अम्मा केस बोलत बाटिन, 9 महीना तो इन्हें पेटे में लेके उसकू पुस्कू पैदा किहू, जियाऊ पालू, आयु लिखायु, इतनी बड़ी कइ दिहू सेव पाल के। हम तोहसे नाय मोह माया बा, बिना ना मर जइहीं। तू लवंडा के साथे बियाह ना होए इनकर, तो ओकरे बिना ये मर जइहीं। कोचिंग तू पढ़े जात रहू हमार माई, कोचिंग तू पढ़े जात रहू एक्स्ट्रा क्लास? देश के माई कोचिंग का करे जात रही, लवंडा पटावे जात रही हुआँ। कुल के मारी कहत रहे अम्मा कि बिट्टी के ऊपर तू नजर रखे, टाइम कु टाइम कहूँ आवे जाए ना दिहा करा कहूँ। अरे पतोहिया तो सही कहत रहन, हम तोर बतिये नाहीं मानेन। सोचन कि बिटिया हई हमार, तू भौजाई हऊ, का जने वैसे अकलंक लगावत होबू। लेकिन तोर बतिया सही रही, नाहीं जानत रही ननिया इहे कुल करत बा जाए के। तेका भतार काटी कोचिंगिये हम बंद कराई देब। मैं के कुछ नाहीं जानित माई, हमार बियाह करा, उही लड़का के साथे करा, तत्काल करा। हाँ, चाहे दीदी के बियाह शादी हो, चाहे ऐसे बैठी रहे, हमसे ओसे ना मतलब बा। ए पूजवा, तहूँ कान खोल के सुन ले हमार बात। तक हम अपने बड़की बिटिया बियाह शादी ना कर दे, तब तक तोर बियाह ना करबे। कह देत है, चुपाई मार के पढ़ाई लिखाई पे ध्यान दे। ऐसे ऊ पढ़त लिखत बा मन लगाए के, वैसे तू मन लगाए पढ़ा लिखे, अपने पैर पे खड़ी हुआ। तू लागे कहूँ शादी बियाह के सपना देखू। हाँ अम्मा, का जानी केस लड़का बा, का जानी केस ओकर घर परिवार बा। छरछरान बाहिन बियाह करे के ताई। त जवानी बलबलात बा है, उछाल मारत बा है। हाँ? अच्छा ख्याल रखत हौ, हैं? बढ़िया बढ़िया खवावत हौ, बढ़िया बढ़िया जगह घुमावत हौ, हर चीज सब पूर करवावत हौ। हाँ, ई वाला गाना कब रिलीज होई बताओ तो? अरे निशा, ई वाला गाना शूट भवा है ना, ई लगभग हफ्ता लाग जाई, एक हफ्ता बादे रिलीज होई। पहले देखो गाना बना है, ओकरे बाद वीडियो शूट भवा है, ओकरे बादे जौन है ना, अब देखा जाई रिलीज करे के दिन, देखा जाई बढ़िया दिन हुए, वही दिन रिलीज करा जाई। अगर यह वीडियो जौन वायरल होई गवा ना, तो ओकरे बादे अब आपन सबका नाम रोशन और होई जाई। हाँ, हम मनी मिराज और तू निशा फेमस हो जाबा, फेमस। हाँ। हाँ, सही बात तुम कहत बाटे, फेमस हो जावा जाए तो बढ़िया बाटे। आय, दुनिया जमाना देखे, दुनिया जमाना हमें सबका सुने, हमार सबके गाना चले इतना, आय, इतना हम सब फेमस हो जावा, स्टार बन जावा, स्टार। हाँ। और का, चिंता काहे करत बाटियो? हैं? तुमका तो हम सुपरस्टार बनाई दिया भाई। हाँ, खाओ, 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 बढ़िया से खाओ। नाम, नाम, नाम। वाह, कितना खूबसूरत कमरा है ये, कितना खूबसूरत कमरा है, कितना नीक लागत है। और बेडा देखो, कितना गुल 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 हुअत बाटे, कितना नीक लागत बाटे। हाँ, ए जी, कितना सुंदर बाटे ये मनी मिराज, बहुत नीक कमरा बाटे ये। अरे डार्लिंग, देखो, तुमरे खातिर देखो, कितना बढ़िया कमरा लेके आए बाटे। ये होटल हुआ, होटल। हैं? एक दिन का कितना किराया पता है? 5000 रुपया किराया है, 5000 रुपया। अरे मोरी मैया, 5000 रुपया किराया, 5000 में यहाँ तो हम कितना शॉपिंग कर लीत है, दुई तीन ड्रेस ले लीत है, सैंडल ले लीत है, पर्स ले लीत है, हर चीज ले लीत है, हैं? लेकिन 5000 रुपया तुम सोए खातिर एक रात के दिया है, हैं? देखो, जब बड़ा आदमी बन जावा जात है ना, तो बड़े बड़े शौक हो जात है, बड़े बड़े सपना हो जात है, बड़े बड़े कमरा हो जात है, हर चीज बड़ा बड़ा हो जात है। हाँ, अब हम सब फेमस हो गवा का है ना, तभी खरती हम कहे चलो आज जौन है